और भाई रिश्तेदार, का हाल है? बढ़िया है, कहाँ रहे हो? अरे बस ऐसे चला आएन तो घरा गएन तो पता लाग कि हियाँ तू बगिया में हियाँ छहात हो। जय राम। जय राम, जय राम। और बढ़िया है? ऐसे बड़ा आनंद रहत है ना। ये मंदिरियो है। 10 आदमी आवे जात है। यहीं आपन दोपहरिया में चला आए थे, छहाई थे, का करी घरा बैठे? हाँ, का करबो? उठी ना, घर गरमात है। सही बात हो, तो गरमावे करी। कहाँ रहे हो? बस ऐसे चला रहे, थोड़े काम रहा। अच्छा, अच्छा। तो कहिया आए हो से? अरे, चौथे रोजिया तो आए ना। तो हम कल जाई बिगाड़ू से मिल ली और कहूँ अगर जुगाड़ होत तो दो चार आदमी करवाए देतो, काहे से कमवा बहुत ज्यादा होइ गया यार। और लड़के वालन का हाल चाल ठीक है? सब ठीक है। अच्छा, अच्छा। आदमी चाह रहा हुआ पियो पियो कमवा में, जनते हो कि हुआँ इतना ठेका ले लिया ना, आदमी ना टाइप I थे यार। तो कै मनई चाही? बस ज्यादा ना, दो आदमी मिल जाते और चार ठो और फिटियाए हैं। अच्छा, अच्छा। तो गाँव में तो है हो लड़के के। है? दो तीन मिला है। तब चलो भैया, तब बतिया कराई दियो। बतिया कराई दी, चलो, और अपन चला जाए तो था। मगर यह है कि नात बात हमहू घरे रहित है। और कोनो काम काज ऐसा ही था नहीं हम। अच्छा। ऐसा ही सत्यारा घूमित है। हाँ, हाँ। तो कुछ खर्चा उर्चा हमहू का ध्यान रखे रहे। अच्छा, चलो, तू बतिया करा, 1000 2000 तुहूँ दे दे भाई। हाँ भैया, हाँ भाई। लेकिन आदमी चला जाए भाई, आदमी बढ़िया चला जाए हो। हाँ, दरुआ सरबिया ना रहे। सरियारी में नहीं है। ठीक है, तो बैठो, करिए पाव चली। चली? हाँ, बैठो। चलो, बतिया कराई दी, लागे मजबूत रहे। चलो, चलो। बढ़िया आदमी कहो भैया, दवाई दियो। ठीक ठाक बनाई है हो। ठीक। यह घर हुआ, रुको। यह हुआ है? आओ। जय राम चिरौंजी काका। जय राम, जय राम। और का हाल चाल? आओ भैया। बढ़िया, ठीक है। आओ तोहरे भैया। लगा आए ना। बैठो भैया, बैठो। बैठो ऐसी। बैठी था। आए ना, ई कहा है। हाँ, बताओ। कि ना हो तो लड़कन का भेज दे, परदेसवे चला जाए। तो भैया, हम घर का कमवा के करी? अरे, तो ही चक्की में तीन जने बाझा मरा तो का फायदा निकलत है भाई? हाँ, वो तोहरो कहा वाली बतिया। इन्हें लड़कन का परदेस भेज देओ। हाँ। 10 रुपया बाहर से कमाई दे हैं, 10 रुपया चक्की में आई। हाँ। और जौन है आराम से तमाम पैसा पैसा हो जाए। तब लड़कन से सलाहवा ले ली तो भेज दी भैया। ये नात बात हमार। अच्छा। इनका नाम भैया बिलान दास है। अच्छा, इनका नाम बिलान दास है। हाँ। लड़का तार मुँह कौने शहर ले जाबो भैया? ये पूना रहत है। अच्छा, पूना। हाँ, बहुत लंबा कारोबार है हुआँ। अच्छा। हाँ। हुआँ हमार बहुत बड़ा पीओपी का पूरा चलत है। हाँ। हमार दुइ आदमी काम रहा तो आयन पूछेन तो कहिन कि चलो भैया गउँवा में यहाँ बात कराई दी। तो अच्छा। लड़को तोहरे जइहैं? हाँ, लड़को में दुइ लड़के हैं भैया। तब का हो, दुनो जने चला। वो ठीक है। तब? का करे दूसरे खेरे के रहे? हाँ, और का, कौन लड़का कहाँ है? का लड़का वैसे बैठा है, बलाई थे घर में यहाँ। आओ भैया। और सेठ का हाल? ठीक है। यह लड़का हुआ है? भाई छोट है भैया, और 1 साल के ही लड़का बड़ा है। अरे, देखे तो कई मेर का दिखाई पड़त है। नहीं तो 1 साल के भैया छोट बड़ा है वो। अच्छा, अच्छा। कि जुड़वा तो नहीं? नहीं, जुड़वा ना है। नहीं तो 18 सलिया पूरा है ना, हाँ, पूरे भैया, एकदम देखत ना हो, मोछिया दरिया एकदम टनुआ है। हाँ, नहीं, नाबालिग रहते तो गांड मार उठाते हुआँ। हाँ, वो सुने ना, सुने में आवत है कि पकड़ ले जाता। पकड़ ले जाते। तो परदेस में गए हो, बाजी ना है भैया? एक चक्कर गए रहे तो सेठ लोग भैया बहुत परेशान करे हैं। और प्लास्टरो कमवा जाना था। बिल्कुल। प्लास्टर का ना है हो रिश्तेदार, पीओपी का है। तू हो जौन बात करत हो, पीओपी प्लास्टर अलग चीज है। दुई मेर होता। हाँ। बड़का लड़का पूछो भैया। हम तो करते हैं। तू करत हो? तब का बहुत एको चक्कर गयो रहा? तीन चक्कर। अच्छा, तीन चक्कर, तो तू आधा मिस्त्री होबो। पूरा हन कि आधा हन? अच्छा, ठीक है, तो तहार पगार दूसर लगाई दिया। और वो नौसुखुआ है, तो उनका दूसर लगाई दिया भाई। हाँ। तो चलो ठीक है, और का तब कौन चीज है? बस, और का? अब दुई जन का चाह रहा। हाँ। हाँ। और दोनों जने होई गए। और अगर बस परसों ही जाए के भैया। परसों जाए के? हाँ। तो भैया खर्चा वर्चा दे दे लड़कन का, कपड़ा वपड़ा ले दी यार, कपड़ा वपड़ा ना है मेरे लड़कन के। तो कितना दे दी? दे दियो भैया, 5-5 हजार कह दियो लड़कन के। 5-5 हजार? हाँ, 5-5, जैसे दोनों खत्ती ले दी भैया। अच्छा। ये महंगाई जमाना में 5-5 हजार का हुआ भैया? दे दियो रिश्तेदार ना। हाँ, दे दी। तेरे बतुआ रहा तू से। बतुआ। अरे भाई, इसे उठो। ये बताओ कि जैसे दई दी 5-5 हजार, तो गारंटी है चला जइहैं ना, कुल बड़ा फ्रॉड होते हो। अरे हम हन नाई हो। तो तहार फुल गारंटी। बिल्कुल, तू चिंता ना करो। तब का, तब हमको हाँ। टेंशन है। देओ। तो भैया, गूगल पे वो क्यों चलावत है? हाँ, वो बड़का लड़का चलावत है। लियो। अरे, अखी हमको देबे रे। यार, बहुत जल्दी दिस भाई। स्कैनवा उस्कैनवा आन के कहते, बहुत तेज लड़का है यार, कमो ऐसे करी बढ़िया। ना भैया, वो चक्किया उक्किया चलावे जाते तब पैसा आवत है ना, तो वो लड़का हरदम डीपिया लगाए रहते, बस ऐसे दिखाई देते, बस वही डाल देते हैं। अच्छा, अच्छा, हे, हाँ। इन्हों डालो, डालो, पहले डालो। अरे का यार, सौ करी नौवा? आधा है, कुछ हमें गड़बड़। अब नौवा का वही स्कैनर देखते ना, विजय जायसवाल आई। हाँ, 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 हेलो पकड़ो। देख ले भैया, मैसेज आइए कि नहीं? जीरो और बढ़ा दियो। चुप रहो ना, अब यार देखा थोड़ा, का तक जीरो और बढ़ा दियो भाई। या कला पोटा मारम ना बात हो, मुड़े चढ़ा लिया था। लियो भैया, गवा देखो यार। वो लड़का को दिखाओ भैया, वो पढ़े लिखे, हम नहीं जानी पे। पहुंच गए 5000। पाँच ना 10 देने, एक काम ना करो, दो दो जन का देने पे। यार मार लिए तहारी। तब ठीक है भैया, आप जाने रहो। ठीक है भैया, ठीक है। परसों एकदम पक्का। ठीक है, तब जाइत है ना? ठीक है। परसों जौन है ना, तू ई फोन मिलाइबे और जौन है अपन सब तहारे जिम्मेदारी है। ठीक है भैया। आई जना जब ना कि अपन संभरो जाओ, कपड़ा लत्ता पहिर के बैग सैग ले लियो, अपन निकल जाओ। दे दियो यार। दे दियो यार, दे। अरे दे दो। अरे तू तो ले लियो दूसरे। दे दो भैया, अपना पैसा है तोरे यार। दे दो, अरे सेठ मनई हो, ले लियो दूसरा। दे दो, लड़के हो, जबान ना काटो। चलो लड़के ठीक है, अच्छा तो भैया जाओ। ठीक, ठीक। ठीक है। जाइत है तब भैया। ठीक है, ठीक है। हे भैया, एक ठो चाय पियाओ तो। और भाई, का हाल है? बढ़िया है, अपने बताओ। ठीक है। कौने गाँव रहा तो कुछ चिन्हित है तुम्हें हो? दिन बैठक पुरवा रही था। अच्छा, अच्छा, हाँ। देखे ना तुम्हें दुई बाजी, यही से जुटते चिन्ह गए। नहीं, आवा जावा करी थे ना, असल में पीओपी ठेकेदार तो है गए ना। अच्छा। हाँ, तो ठेका उका ली थे पीओपी कमवा। हाँ। हाँ, तो वही हेरत रहन मनई। मनई हेरत है? हाँ। तो मनई तो हमरे संपर्क में है हो। है? हाँ। तो बात करा दियो। कै मनई चाहिए? अरे मिल जाए, दो चार जने मिल जाए, जो मिल जाए। दो ही मनई है हमरे संपर्क में। तो चलो मिला दो उनसे। चलो मिला दी, धांधा हो, इसे 5000 रुपया लिए दोनों मनई मन के। 5000 लेबो? हाँ, भेजाई। चलो 5000 लियो यार। पक्का? हाँ, बहुत काम है। दे देबो? दे दिया। चलो। चलो। यही लागे तोहार काम कराए दी, चलो। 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 लौट के आओ तब चाह पानी पियाओ जाओ, पियाओ हमें। ठीक है। हाँ, घुमाओ। बैठो। रोको ही। खड़ियाए दे। ये हुए? यह घरा हुए। देखात नाहीं है हो, कहाँ गए कुल? गोहराओ। बैठो गोहराई था। हाँ हो चिरौजी काका। हाँ भैया। का करत हो घरम? बैठा रहन भैया, बड़ा गर्मी है, का करी? लइटिया है का? हाँ, ई कल्हिया जाग रहा तो तू आ जाए, कैसे चलाओ? अरे बैठो, बताई थे का माजरा है। बताओ भैया। ये के हुआ से? अरे भाई। बिगाड़ू चच्चा, ये के हुआ? ये हुए सेठ। इन्हों हुए? हाँ, अच्छा। गाँव बगलिया के हुए। हाँ। हाँ, और बहुत बढ़िया सेठ हैं। हाँ, तो? हाँ, और जवन वो जौन है कल्हिया जेकर नात बात कल आए ना, हाँ, हाँ। उनके यहाँ कैंसिल कर दो। ठीक है भैया, वो पैसा वैसा दे गए रहा। पैसा दे के रहा? तब यार। अरे तो पैसा दे के रहा, जब लड़के कमा के दे हैं तो हमें घुमाए दियो तू। बस बात खत्म हो जाई। और हिनके यहाँ भेज दियो भैया, और यहाँ हमसे वही कहिन कि 400 रुपया दिया भाई, हाँ। और जौन है सुख सुविधा बढ़िया दिया भाई। अरे यार, तब वो तब हम पैसा नहीं वैसा क्या जाब? ये नहीं है जाबो? हाँ। और खाए पिए में यकीन मान लो बहुत इंतजाम से खवावत हैं भैया। खाए पिए कौनो टेंशन नाहीं रही, मुर्गा मछरी हफ्ता में तीन चक्कर मिली। हाँ। हाँ। तो भैया, वो इसे पैसवा दे गया रहा, वो टिकट उकट ना निकाल ली हुए। आखिर हमरे जिम्मेदारी तो दी रहा। हाँ। तब तू काहे हैरान हो भाई? हमसे आई कही जौन काहे खोई, वो हमार नात बात हो, हम डील कर लिया मामला। अच्छा, तब ठीक है भैया, हाँ। तब मैं नहीं सकता, तब आज ही चला जाओ। आज ही ठीक रही हो? हाँ, आज ही फ्लाइट का टिकट मार के सरे चला जाए। फ्लाइट रे? तब चलो, अरे नहीं क्या चला जाए, नहीं क्या जाओ। हाँ। इनका यहाँ नहीं जावे, नहीं क्या जावे। अरे जहाजो फ्री में बैठ लेबो। हाँ। हाँ, पैसा सेठ के और उड़ो आराम से। तब लई जाओ भैया, आज ही लेकिन जाओ। आज ही भेज दी। लेकिन बेंगलोर चले के, बेंगलोर का फ्लाइट के टिकट निकाले हन। तब निकाले हो तो लइके जाओ लड़कन का, लेकिन हाँ, तो आज ही चलो। जाओ। जैसे कि कल यहाँ ओका लई, ऊ आई जाई, तब का कहबे हम? ओका हम डील कर लिया मामला, तू काहे हैरान हो? नमवा जस तहारे वहाँ तो नाहीं करत हो। हाँ, बिगाड़ू तहार ना को बिगाड़त तो ना है भैया। अरे काका, तो ही बिगाड़े के रही गयो, हम ना जान पाई थे। घर के गाँव बनाई हो। फंसा के मार डारब। तब जू सब तो चलो, काहे देर के हाँ? अगर हम तोहे बझेबे तो तू हम भाग जाब गाँव छोड़ के? चलो, छोड़ो। है तुम्हें विश्वास? ठीक। जाओ, जाओ, तब जा भैया, जा भैया, बैग वाले आओ, जा। जाओ, झट से जाओ। एक बात जाने रहो सेठ, कौनो चीज का फर्क ना हो पाओ। अरे, कौनो चीज के टेंशन ना रही, पहुंचे चलो, जा भैया, जाओ। तो वो तय हो, गूगल में पैसा हो तो वो वाला हमार कह दियो। तो बाबा भेज देते ना। अब वो नाहीं, वादा वाला काम नाहीं ठीक हुआ। कौन वाला? तो फिर ऐसी आओ, तो बात दूसर बात हुआ। कौन बात? अरे, वो वाला पैसा वाला नहीं लियो, नहीं तो वो बहुत मारी कहूँ आए तो। तो हमरे मुँह पे डाल दिहो। अच्छा, ठीक है, हाँ, हम सामान लेब, नात बात हो, सारी के रुपया ना देब, घुमाए का अपन कारोबार करबे, हाँ। वो देखा जाए। और ठेकेदार ना, इमें बताओ कि उसे पैसा वैसा ले। कुछ ना हो, सांस ना लेबे, मने यही हम लाइन है, वो लाइन है, तो हम बताइबे ना, इतना बड़ा गंवार है ना। ठीक है, तब जाओ। चलो भाई। लाओ हो, हमारा वाला कर दियो। लाओ बताओ, स्कैनरवा दियो। मार दियो। बाकी रहे इनका का? बाकी ना रहे, वो नात बात थोड़ा पैसा काम रहा ना, तो हम कहते हैं रिश्तेदार का देगा। अच्छा, अच्छा। तो ठीक है, चले। ठीक है, जाओ तुम। चलो। जाओ। चलो तब जाओ, जाते हैं। जाओ। जाओ। हाँ भैया, सही, सही। जाओ, जाओ, जाओ भैया, जाओ, जाओ, जाओ। ई का हो, केउ देखाई नाहीं परत है? चिरौजी, ओ चिरौजी, कहाँ रहे हो भैया? अरे हे भैया, घर में रहन, बहुत गर्मी रहा। अच्छा, अच्छा, तो लड़का तैयार है? लड़का तो कल लेके गए बिगाड़ू हो। कल ही लेके गए? तब कल ही बिगड़ुआ लेके चला गए। अरे यार, तो भैया हमरे वहीं जाए रहा बाबू। तो भैया बिगड़ुआ कहीं तो नहीं, लेकिन केहू का और दूसरे बुलाए लेके आए रहा और नहीं सथवा लेके चला गए हो। कोनो सेठ वेठ तो नाहीं रहा? सेठ है रहा हो। ये तरा बड़ा यार दगाबाज नहीं करत, तो एक काम करो भैया, हमार पैसवा दे दियो। तो पैसा वैसा वही बिगड़ुआ लाई गए कुल। कहूँ बगियो मिली जाए, मिल लियो उसे। अब्बा जाए के बिगाड़ू के हम मुँह मा मूत मारी था। सारे यतरा हरामी रिश्तेदार होई के गए, बताई था, फिर आई थे ये लौट के, तब बताई था। का हो, यह का करत हो? अरे है, आए रहा सरयू के फोन। केकर फोन आए रहा? सरयुआ का तो है बतुआ। सरयुआ उरयुआ खताओ, ये बताओ पहले कि आदमी वो हमार कहाँ गए? आदमी वो कहाँ गए? तब और का? घरा चलो, आदमी हम तो जौन है, आदमी है तो कहाँ गए आदमी है? अरे घरा का चली यार, घरा गए न हो, कहते कि वो कुल गए, बिगाड़ू भेजवा दिन दूसरे के साथ ही। बिगाड़ू भेजवा दिन? तब और का? कौन सार कह रहा बिगाड़ू भेजवा दिन? अरे यार, वही चिरौजिया कह रहा, जौने के लड़का वही रहे। वो कह रहा? हाँ, चलो पुछाई, बैठो, आओ गाड़ी। हम ओकरे घरे ना जाब, झगड़ा होइगा सजवा के। झगड़ा होइगा? हाँ। तू सारे तरह बड़ा दोगला निकलो तो रिश्तेदार। ओकरे लेके आओ, चाहे तू ओकरे घरे का करे चला गया? अरे यार, तो हमें ले जाए रहा यार, तो अब आज तो हम जाई ना। अरे तो तू हमसे मिलते हो कि चलो जौन हाथ में इनका कई चक्कर फोन मिलाए ना, जब तहार स्विच ऑफ, स्विच ऑफ बताओ। तब जब नाई लाइटिया रहा, तब कहाँ नहीं गले में खोस ली, चार्ज हो जाए? तू बहुत बड़ा चूतिया आदमी हो यार, ये के काम करे, हमारा पैसा लाओ भैया। क्या पैसा लाई? जो पैसवा दिया ना यार, 10,000। 10,000 दिया रहा? तब? हमें दिया रहा 10,000? अरे वो नहीं दिया ना, तो वो कहिन कि ले गए बिगाड़ू, 10,000 ले गए। वो बिगाड़ू उगाड़ू नाई लाए है पैसवा, और वो पैसवा जौन दिहे रहा, अगर आदमी ना होइहैं, चला गए होइहैं, तो पैसा हमसे ले लिहो। तो आदमी गए भैया, हम पता लगाए, आदमी गए, पैसा हमार दियो, तू ही लेके आए हो, प्रूफ दिखाओ रहा, भेजवाए हो अपने गूगल पे में हिस्ट्री दिखाई सी। तो ले लिहो पैसा, हम ही ले लिहो। अरे तो कब ले लियो यार? जिम्मेदार है ना, हम पैसा दे दिया तुम्हें। जिम्मेदार नहीं लड़वा रहे हो, जिम्मेदार का रहे हो? जिम्मेदार रहो, दूसरे के साथे भेजवाए दियो जानबूझ के। अरे भैया, हम नाय भेजान है, तनी यकीन करबो। अरे यार, पकड़ कलरिया उठा के बहाई देबो, बस छितरा जब ना विश्वास कर लियो कि तू ही भेजवायो। देखो ना बात, तुहरे पास पैसा है, दबंगई ना करो। दबंगई ना करी तो हमार सारे ते पैसो ले तो ली। माने कि वो 10,000 तोहका दिहो रहा। हाँ। 10,000 वो हमें मान लो दे दी, हम उसे ले लिया 10,000। लइके तब दिया भाई तुम्हें। लिहो तू यार। अच्छा, जान लो, लिहन। हाँ। लिहन। पैसा का? हमें पैसा गरज रहा। हम भैंस ले हरन संझा के। हाँ। भैंस हाँक लाए। अब पैसा दियब तुहैं, बेईमानी नाहीं करब, मगर बरखा बाद दे पाए। अरे यार, इतना बड़ा हरामी तो है यार आदमी हो, तू भड़काए दो, ओकरे बाद का तो बरखा बाद पैसा दिया भाई। देखो भाई। भाई, पैसा दे दो ना, FIR हो जाए भाई। अबहीं तक रिश्तेदार, रिश्तेदार कहित है, और नाव लेके कहा, बिलान दास, औकात में रहो, हमरे घरे आए हो, हम्मे ना बेइज्जत करो। तो हमरे तू बिगाड़ू, औकात में रहो। औकात में हन हम। देखो रिश्तेदार, भैंसिया हम ले आयन है, भैंसिया ही गाभिन, और भैंसिया गाभिन ही, और अबहीं 5-6 महीना के टेम है, बियाई दूध दूध होटले पे दिया बाय, तब पैसा इकट्ठा होई जोर का है, तब हम पैसा दे पाए भैया, चाहे खुश रहो चाहे नाराज रहो। अरे यार, इतना दिन यार, मने तू लाए, वो बच्चा दिए बियाए, तू दूध बेचो, तब ई कब भैया? हमार पैसा हिला के दियो यार, हम जाए FIR करे। तब खेत बेच के पैसा दी, कहाँ से पैसा लाई? हम यहीं घर ही रहे, कहाँ पैसा पाई? कितना बड़ा हरामी रे, तोरे चक्कर में हम बाच गए, इतना हरामी तो लेबर ना है। देखो ना बात, सही आइडिया तुम्हें बताई, जौन है हम पैसा 2-3 दिन से मांगेन। वहू से घूस लिहो अब। कैसे घूस लिहो? अके सेठो लिहो हो, तब तू भेजवा, इतना हरामी जो तू हमरे साथे कह सकत हो, तो कौन सेठ रहा? वो हम सेठ वोट का नाहीं जानी थे, के रहा, के नाहीं रहा भैया, तू अपन पैसा ले लिहो, मगर अबहीं ना पैबो। साफ बात। बहुत नीक बझायो दोस्त। हाँ, दुइ तीन जन से कहन। हाँ। हित मनई से कहन। हाँ। कि सारे जौन है कर्जा गएन, दुइ तीन मनई से मांगे। अच्छा। कौनो बेटी चोदे नाहीं दिहिन। तो हम कहन कौनो गेम खेलब तब भैंस आए पाई भाई। और घर ही बैठा झाँट उखाड़ी थे, अब जाई थे कोयर भूसा ले आई, अपन आराम से खवाई, बच्चा दे दी, दूध बेचब, 10 रुपए के सहारा रही। तो ये बताओ, हम ही गांड मारे के मिले ना सार, मने हम आए हुआ थे तेरा विश्वास है के तोरे ऊपर कि तू आदमी देवाई देबो। देखो भाई, कसाई गाभिन ठाड़ नाहीं देखत हैं। हमें 10 रुपए गरज रहा पैसा के, हम पैसा पाए गए, तू चाहे नात बात हो, चाहे दुश्मन हो, हमसे नाहीं मतलब है। अरे यार, जब पीओपी के बात हो तो पैसा दे रही, कसाई, ई कुल लड़वा जगधर का पियले हो यार। लड़वा जगधर का पियले हन यार, भाई हम ना दे पाए, साफ बात सुन लियो। तब तू ऐसा ना देबो। तब क्या देबे? तू दूसर मेर अब देबो। कवन मेर देबे? अब तुहें हम जाए के तोहरे नाव से अब्बे एप्लीकेशन दीत है, और देखो तू जौन करम किहो हमरे साथ है ना, ना तुहें हम 20 लाठी मरवाएं थाने तो तू कहो। देखो बिलान दास, एक बात और तुसे जनाई दीत है, अगर कहूँ तू रिपोर्ट सपोर्ट कर आयो, हाँ। अगर पुलिस आए, हाँ। और हमें अगर मार दीन कहूँ एको डंडा, हाँ। तभी जान लियो कि तू पैसा फिर भुलायु जाए। हम भुलाए जाब पैसा, 10,000 माने कुछो नाहीं समझी था, तेरा बड़ा सेठ है, लेकिन तुहें हम 20 लाठी मरवाए बिन छोड़ब ना। तब ठीक है, जाओ कह दियो। हाँ। और जौन तुहें देख है, हाँ। और हमें वैसे 10-5 हजार सिपाहिन का दे देबे। जाओ। अरे खूब दोगलई किहो, ठीक है। मगर एक बात यह जान लियो, फिर मुहारब कब्बो आयो ना जीवन में। अरे सार, तहार हम नेवता हकारी न करे, वैसे रिश्तेदार के गांड नहीं मारे लाए। जाओ नेवता दियो चाहे ना दियो।